वा ललका जिज्जी, ललका जिज्जी हो। हाँ बहिनी, के हुआ हो? या हमारी जिज्जी, तू तो हमें पहचानी नाई पउती, जान परत है। ये हमार बहिनी हम होई हो। आओ, आओ बहिनी पुरबहा, बैठो हो। कहाँ रही इधरिया? ये हमारी जिज्जी, वो नहीं क्या झगड़ा होत रहा, वो गेन रहा देखै। केहा खिया बहिनी? ये हमारी जिज्जी, झुल्लर खिया होत रहा। ई का है बहिनी? तनी आओ, ये तक थो बैठो ही तब बताओ। ये हमारी जिज्जी, जानत हू काहे होए लाग? आई नाही बहिनी, हम नाही जानित है वो, जानित तो का करे पूछित। आई जानत हियो, झुल्लर अपने बिटिया बियाह तय करिन हा। तब तू भौजी नाई आई, जब बियाहवा तय भा तब तू नाई आयु, जब देखेवा भा तब तू नाई आयु। अब जैसे बियाहवा ठनई के भवा, तैसे तू का करे आई पहराई पायु? के हो तू, केहा कई बात करत हियो? हमारी जिज्जी, झुल्लर के पतोहिया के बात करित है। अरे भौजी, इतना दिन तक तहार बूढ़ा करिन खाइन अपने हाथे गोड़े, जौना खातिर तहार बियाह गवन किहिन, तौने खातिर तू अइबे नाई किहू। अब जब तुहै नंदिया किरिखवा दबाइस, तब तू का करे आवत ही, माय जिज्जी? गलत कही तो बत्ती जूता मारे जिज्जी हमरे मुंह पा। ऐ तब बहिनी, उ तो हइया है हो, जौने खत्ती पूते बिटिया बियाह गवन करो कि तनी भर सुख मिली, तब तू ना आई भतार काटो, तब क्यों का करे? तो तू काहे का बिहावे दिन आई फाट परियो? हाँ जीजी, इरखवा करे दाम तो तू आई गयो, और जब कई कई खवावे गया तब तू ना आयो। हैं? ये बताओ कहाँ तक सोहात है? इसे बहिनी झुल्लर के मेहरारू बलाई के वही बगलिया वाले मंदिरिया पइहा। गोड़वो गिरे बहिनी, हथवो जुअरे झुल्लर दुनो परानी। लेकिन ई मेहरारू दादा पसीजी नाई कि पसीज जाए तनिक भर जीजी। अरे वैसे महतरिया बपवा है, वह वाली कहावतिया सुनी है, जस जेके महतारी बाप तस तेके लड़के। हाँ बहिनी, ई तो हमहू सुने ना बतिया जब भवा रहा, लेकिन तो देखत हियो झुल्लर के मेहरारू आज तक केहू से सांस नाई लेने के सांस लिहिन हुए। आई जीजी, तू सांस लिए के बात करत हियो? अरे जो कोनो पतोहिया के हलिया चलिया पूछ लियो जीजी, तो तू से कही तो हमार जीजी मुँहे पर हजार गाली दिया थी बुढ़िया भतार काटी। आई बहिनी, तू नाई जनतिउ, का करे ना दिए तब, आपन इज्जत अपने हाथे में हो। चले बतावे, मुँह से निकरा दियस पसरा, वह वाली हाल हुए। हाँ? तब जिज्जी तो हइये है, एक बात और नाई जानी हमार जिज्जी। का हो बहिनी, का जानी हम, मरी जाई थे यही बाझे बाझे, अपने खेते तक हम नाई जाए पाई थे कि बियड़वा बोयान है तो वह देखिए कि चिरैया चुने लिहिस की बात है। ये हमारी जीजी, ये मोटका जीजी, झौवई झौवा तसलई तसला जीजी, करैला झुल्लर के पहुँचावत ही, लेकिन यक्कहु चक्कर हमार जीजी भतार काटी मोटकी नहीं कहिसी कि लाओ इन्हू दुइ जन के खिया दे आई। तुहे दिहिन हुई नहीं हमार जीजी करैला आवे? ये बहिनी, जब तुहे नाई दिहिन तू पटीदारी नो तो हम्मे कहाँ दे दे हैं, हम तो जानो दूर के बाटियन। हमारी जिज्जी, अरे वकरा भतार काटी रंडीवा के हाथे कुछ नहीं निकलत हमार जिज्जी। अब्बे तुहे जिज्जी तोहरे के कुछ उठने बज जाए तो पेले मारा तुहरे के उधई दी, लेकिन जब वस मांगे चली जाबो हमार जिज्जी, आगे का सामान उठाई पीछे रख दी, लेकिन दिए ही ना। ये हमार बहिनी, हमार तो आज 3-4 दिन से खाली करैला ही करैला खाए के मन कहत है, खाली करैला। और अलुइया ये सब्जिया तो ताके के मन नहीं कहता कि ताक देई। ये हमार जिज्जी, हम तो कहित है, उ तो दिए ही ना। और जिज्जी तुसे कही तो इतना बड़ा बड़ा करैला ऐसे लटका है जिज्जी बउकवा में है कि देख लियो जिज्जी तो लालच लागत है हमार जिज्जी। हे बहिनी, तूरा तो हमहू चाहत रहे, लेकिन हमरे डर लागत रहा कि केहू जान जाई तो वैसे मोटकी से जाई बताई दी तो जीव का फांसी लाग जाई बहिनी। ए चुपाई मारो जिज्जी, क्या जाई बतावे? चलो दोनों जनी तूरी लावा जाए जिज्जी और बनाई खाई लिया जाए, ना तो जिंदगी कौन भरोसा, आज रहो काली ना रहो। तो चलो बहिनी, तू तो हमरे मुँह के बात छोड़ लिहू हो, चलो तूरी लावा जाए। चलो जीजी, हम साथ नाई पावत रहन, यही से हम नाई जात रहन। अरे, हमार लड़कवा कहिस रहा कलुआ कि अम्मा चलो तू खड़ी रहो, हम तूरी का तसलवा भर दी लेके चली आओ, केउ ना जान पाई। लेकिन हमारी जीजी दुई जनी रहो, दुई मेहरारू रहो तो रस्तवा ही कटी जाए बतवात परपंच बवाल। हमरे सबके और का रखा है जीजी, जहाँ दुई जनी इकट्ठा भवागा, तहाँ परपंच बवाल और का होई। हाँ? चलो। चलो बहिनी, आ चली तूर लावा जाए। गौधुलिया होइगा, मोटकी भतार काटी बाछी गई उनके खिया झुल्लर खिया, चलो तूर लावा जाए। लहरिया लूटइया राजा, लहरिया लूटइया राजा, मुहवा पे डाल के चदरिया, लहरिया लूटइया राजा। हाँ? ये जीजी, ई के वल्ला है वो? पता नहीं के हुए वो। कैसे पता चली जीजी कि के वल्ला है? रुको, अब पता लगाई थे के हुए। कहाँ है, कहाँ है, कहाँ है कौआ, कहाँ है? हुर, हुर, हट, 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 हुर, हुर। अंडी मंडी झंडी, जे हमार करैला छुए उ रंडी। आन मान शान, जे हमार करैला छुए उ घर भर जाए शमशान। हाँ? करकच्ची रामदाना, जे हमार करैला छुए उ काना। करकच्ची रामदाना, जे हमार करैला छुए उ काना। बड़ा तगड़ा भूख लाग गया बहिनी, जाई खाई पियाई कुछ तबाई तबरा खाई। ना हुए तो लाई आई चदरवा डाल दी ऊपर, आ जानी सभे सोवत हैं। आओ भागी आओ रे पुरबहिवा, गई मटकी। अय्या मोरा बहिनी, अय्या पुरबहिवा, या हमारा मैया जवन जवन करैला दादा। अय्या मोरा बहिनी, मटकी भतार काटी हमें सबका कहियो नाई दीस बनावे खाई कहीं दादा। औ हाँ, हमारे जीजी, जैसे हथिया का सुड़वा लटका है हमारे जीजी, और बहिनी कतना बड़ा बड़ा मोट मोट जीजी, कि या करैला काट लियो हमारे जीजी तो घर भर खाओ दादा। हाँ भतार काटो, वह वाली कहावत है, मिले हराम मा तो कूद परो डराम मा। तब का करो जीजी, उ तो अपने हाथे कब्बो दिया ही ना, तो तूरो तो तूरो, चोरियो करो, ऊपर से पकड़ियो जाओ। पकड़ी जाओ भरा तो तूरिया तो रहा कुछ। हाँ, वो तो है जे है, लेकिन एक दिन निपाट देबो तो जान ना जाए कि तूरी नहीं करैला क्यों। आई जीजी जाने चाहे समझे चाहे बूझे, आज तो हम तूरी के इच्छा भर लेके जाबे करब। झोवा लाई हो कि नहीं? जाई ले आई जीजी। पे जम्मा रखबो, हमरा कपड़वा पर रखबो उठा उठाई के। है। हे जीजी, और मोटका जीजी रखे बाटी झोवा वहीं भरी लियो। कुछ जाने जइहे कि हमें दू जनी लई गवा गा है। चलो तब भरो। ये हमारी जीजी, जल्दी जल्दी तोर भर लियो, पहले आवत होई। हाँ, हाँ, तूरी थोड़ बड़ा पोढ़ ढियपी बाटे हो, जल्दी टूटते नाई है। बड़ा तेज भूख लाग रहा बहिनी। आय, ई बहिनी झउआ भर के रखे है करैला वाकई। हमारा बहिनी हम तो तुरबई नाई के हम, और हमरे झउआ में करैला भरा रखा है। बांदर भालू तो यही में तुरबई ना करी है। अय्या मोर मैया, आय रे हमार बहिनी। जाओ बहिनी, तू सब ई सब करम करती हूँ दादा, शर्म लज्जा नाई रही गा ददई। अरे उतर भतार काटी, नीचे उतर, नीचे उतर रंडीवा, नीचे उतर, नीचे उतर दादा। अय्या मोर बहिनी, शर्म लज्जा घोर के दोनों जने पी गई हुए हो। अब का करिबे पुरबहवा? अय्या मोर बहिनी, तोहरे दुइयन के अतना दलिद्दरिन हम नाई देखेन दादा, इतना चोरकट्टिन दलिद्दरिन। दादा, तू सब दादा, फलाने नाव के कलंक ही दादा, ई चोरकट्टिन हो, दलिद्दरिन हो, नीचे उतरो तो बताई तहार दुइयन के हम। रुको भतार काटो, आज तोहे सब करिएगा कह के तब छोड़ब आज हम, रुकी रहो तू। यही से कहन ना भौजी की ना चलो, ना तो जान जाई मटकी तो करानी बनाई दी हमार सबके। अरे अब बाजो ना कुछ जुगाड़ सोचो, उतरे कहीं है। भतार काटो हम उतारी थे तोहे दुइयन का, रुकी रहो। उतर नीचे उतर, उतर नीचे उतर, उतर भतार काटी नीचे उतर। या जिज्जी, अरे या जिज्जी मर जाबै जिज्जी, ना खींचो जिज्जी। अरे जिज्जी हमार मरी जाबै, हम करैलवा टूट गई तो जिज्जी हम मरी जाबै। या जिज्जी हमार लड़के बच्चे का करिहे जिज्जी? कहीं तो छोड़ दे जिज्जी, अलका जिज्जी कहीं है। ना छोड़ब भतार काटो, ना छोड़ब। रुकी रहो जिज्जी, तू ना छोड़बो? ना छोड़बो मटका भतार काटो, ना छोड़बो तू? रुकी रहो तू, तू की तो करैलवा ही दियाबो हमें सबा की तो आज तू चली नहीं जाबो। छूटी का दादा करैलवा, छूटी का हथवा से, मटकी भतार काटी मार डारी। अरे दादा। अरे दियक का हंसो ना भैया, हम ही सभे होई। अरे भैया बहिनी लोगे, वीडियोवा लाइक कर दिहो और ऐसे वीडियोवा पावे खातिर चैनलवा सब्सक्राइब कर दिहो। अरे भैया बहिनी लोगे, वीडियोवा लाइक कर दिहो, चैनलवा सब्सक्राइब कर दिहो और बालाजी महाराज आप सबके मन के मुराद पूरी करें। हाँ भैया बहिनी लोग, बालाजी के कृपा आप सब पर हमेशा बनी रहे।